यही है? हाँ, यही है। अच्छा, बताओ साला, इतना बड़ा कांड कर दिया है, तुमको पता ही नहीं है, हैं? चोरी किए हो कि नहीं? हाँ या ना में जवाब चाहिए। हाँ साहब, हमइन चोराई। काहे को चोरी किया बे? अरे साहब, का बताई जौन आपका, जौने लड़की से हम बतलाइत ना, हाँ। जब ओसे हमार झगड़ा होत है, तो उ बार बार हमका धमकी देत कि जौन आटे, अगर हमका छोड़बे तो हम टबरे चढ़ जाब, हमका छोड़बे तो हम टबरे चढ़ जाब। अच्छा। टबरे गायब कर दिए। भगवान का एक दिन बरस देत ही, इतनी गर्मी होइ गई बा कि हालत खराब ही है। अरे दैया रे, अरे दैया। हाँ, बाबू का बा? बाबू, हे बाबू, पता ना का होइ गवा हमरे बाबू को। अरे बाबू, बाबू, उठा है राजू। अरे। अरे यार, का भवा? अरे। पहले चला तू खटिया बैठत, बताई तोहका हम। हियाँ बैठा। कहत है बाबू, जब तोहरे इतनी तेज नींद लाग रही, तो आए खटिवा पे सोवत होत। का करे जौन अटे हुआँ फर्शिया पे सोवत रहा, जहाँ कोयरवा बाला है। ससुर के नाती सोवत ना रहे, वो कोयरवा उठावत रहे, हमरे गर्मी से चक्कर आइ गवा, वहीं गिर गए हैं। अच्छा, का बाबू तोहरे चक्कर आइ गवा है? इतनी गर्मी पड़ती है, तोहका पता ना आया है। अब और तो और अपने किहाँ देखत है, सारा पेड़ कट जात है। बात सही कहा। और ऑक्सीजन की कमी होती है, गर्मी ज्यादा बढ़त जाती है। अब और जौन बचो रहन पेड़, जौन परों आधी आहे, ओमा ढेर उखड़ गए। बतिया सही कहत हा बाबू। हम तो कहते आवे वाले टाइम में ना, हाँ। केउ बचे ना, सब ऑक्सीजन न पइहें, गर्मी में सब मर जी। बाबू पागल हा का? अपने किहाँ सरकार इतनी एडवांस है जौन आटे ना, देखा ऐसा सिस्टम ला देना, मनई जौन ऑक्सीजन जेबी में लेके चलिहैं। और का, हल्के में लेता था। जाने नहीं कि वो ऑक्सीजन जेबी में लेके चला वाली है, हवा भर लेबू जेबी में, रोक लेबू। अरे ना। खाए वाली चीज ऐसे खाए लेवे लाइक गप्प दे। अरे यार बाबू, तू तो जौन आटे दुनिया देश भर के जौन आटे गुस्सा हमरे ऊपर उतारत है। अब तो हम भगवान का थोड़ी रोक लेबे कि भगवान हवा जिन चलावा, जौन हमरे किहाँ पेड़ पालो जौन आटे उचर जात है, गिर जात है। अरे जब पेड़ पाला ज्यादा रहे ना, तो ऑटोमेटिक हवा चले, ऑक्सीजन ऑटोमेटिक बने, गर्मी कम होए। बतिया सही कहत हा, एके मतलब जौन आटे बाबू, तोहरे जौन आटे गर्मी न लागे ताई, हम जौन आटे भगवान से रोज सवेरे उठ के ये कहब कि भगवान हवा चलावा करा, गर्मी कम करा। ठीक है? तो भगवान से बतला लेबू का जौन ऐसे बतावत क्या? अरे तो कहत है ना, अगर बोलब ये सुनाए हुआ। अरे सारे, तू रद्दी के रद्दी रह जाबे एकदम। ओसी ना होए उपाय। तब? ओके उपाय ही आटे गर्मी कम करे के। हाँ। कि जौन अपन बड़को गाटा खेत है ना, हाँ, हाँ। ओमा तो सब में पेड़ लगा दे। का हो बाबू, हमका लागत ना तोहरे गर्मी लगते मान ना दिमकवा तोहार छठिया आई गवा। जौन आटे अगर कहते अगर बड़के गाटन जब पेड़े लगाए देबे तो कहाँ से आए अन्न दाना, ई सब का खाबे का मटिया? अरे मटिया ना होई जे खाए के व्यवस्था, ठीक है ना? जब हवा पानी बरोबर मिलत रहे, जब जीबे तबे त खाबे। बतिया सही कहत। चला ठीक है, जब तोहार मन है तो हम पूरे बड़के गाटन में लगाइन देते हैं पेड़। हाँ बेटवा, जाए पूरे बड़के गाटन में पेड़ लगवाओ शुरू कर दे जा। चला ठीक है, तू आराम करा, कतो जाया जिन। हाँ, हम कुछ देर आराम कर लेते हैं, ओकर बाद तोका पानी लेके आऊँगा, जा। ठीक है। अरे दादा। केस का भा बाबू, काहे हमका मारत है? ससुर के नाती तोका का कह रहे हम? कह रहे आमे के पेड़, जामुनी के पेड़, नीमी के पेड़ लगाया, और तू साले गांजा के पेड़ लगावत गया, हाँ? अरे बाबू, पेड़ तो पेड़ हो, चाहे जौन अटे आम जामुन नीम के हो, चाहे जौन गांजा के हो, का? अरे हो ना, दोनों बराबर ही दे। साले हवा ही दे, इतना बड़ा रात है, और ओकरे बाद का चाहत है रे तै? का चाहत है? आधी जिंदगी में गरीबी में बीत गया है, आधी जेल में बीते। अरे यार बाबू, हम ना जानत रहे जौन आटे इतना दिक्कत होए तोहका जौन आटे। हमका ना दिक्कत बा, इस पर सरकार रोक लगा, पकड़ लग गई ना, साले नहीं कि तोका सपेतक मिला, सपेतक लगा होत्या, और कथौक लगा दे होत्या। अरे तो बाबू, सपेता क पेड़ ओड़ जौन आटे ना सस्ता बिचात है, ई है तो महंगा बिचात है। तो बेचे जुआर तोका पता है, करत गया पहले कि हवा मानसून में रहा बिना होता है। अरे यार बाबू, एकदम पगले है का जौन आटे। हम सोचे जौन आटे, एक पेड़वा लगाए देत है, यहाँ पे जौन है, हिम से खाबो पिए जावा करी। समझे बात का? दोनों काम होत रहे ना, खाबो पिए जाए अरे साले। और बढ़िया पैसो आए। अरे साले बता, त गजेड़ी बनबे साले, हाँ? गजेड़ी बनबू साले, हाँ? गांजा पीबू तू, हाँ? अरे नाही यार बाबू, हमार कहे के मतलब हम न पियब, गौना देशवा में जे पीहे आए तो हम तुहिन से तो लेइहे। तो साले गांजा सप्लाई करबू? वो तो बोला ना जेल होए हमका तोका, बेचे के पहले जेल हो जाए। कहो बाबू। तो और का? हम तो भुलाइ गए रहे यार। चला ठीक है, जौन आटे एक पेड़ उचार के हम जौन आटे अब सपेता क पेड़ गिरवाउब तो लगवाउब। हाँ, एक तुरंत उचरवावा, और बल्कि आम, सपेता, नीम, एना सब के पेड़ लायक लगावा पूरे खेते भर में। चला ठीक है। साला नालायक, गांजा के पेड़ लगावत हैं, गांजा पीहे, गंजेड़ी बनिहे ससुर। पनिया पीबे के ले जाई। अरे नहीं पीबे, अब चला घरे न पी लेब का। चल। यार, एक ही आमो पाए, वो कटौले निकल गए यार। हाँ यार, का करिए बे, एक चक्कू से काट दी का? का भाव? लावा मोह खाई यार, तू सब ए, खा दे। हम पाए समझे कि ना, एक आधा ही दे। अरे तो यार, तू सब रोजे खात रहता, हियाँ लावा, हम ही खा ले, का हो जाए? हम पाए यही ना, तू पाए होता तो बात अलग रहा। और कदे पाए बा, उहे खाए कि तू खा गया? कहो, ये मोह कटहली है का? हाँ, बाटे। तनिक देता। नहीं, हम दे, नहीं। खाब ना, खाब ना। अगर खाए जाने रहा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक है ना। का भा? का कहो? देखत है, माँ? ई आम तो भाई खाए लायक नाय बा। अब तू कला पेले। अरे नाही, सुनबे तो यार, सुना, हमार बतिया सुन ले, बहुत फायदे की बात यह जान ले, सबका नाय बताई। हाँ, तो हम ले, तू सुनावा। अरे तो मोह देबे, उहन देखाए देखाए बतावे का है ना यार। हम कहत हई, सुना। जवन चिड़िया एह पर चोंच मारे होए, हाँ। और उ सोचा, पता ना कहाँ से उड़त परत आ रही है, पता ना कितना कीड़ा मकोड़ा, पता ना का का खाए के आ रही हुई, और बैठिस पेड़े पे और मारिस एमा चोंच। जान ला, खाए पिए के बाद उ मुँह धोए ना रही भाई, ये जान ला भाई। नहीं, पनियो पियत है ना। अरे पनिया का तोका पता है, उ पियत है? अरे तोका पता है कीड़ा मकोड़ा खाए का है बा? तू अपने खाए के जुगाड़ में आए का ना? अरे नहीं यार, हम ऐसा काम छूबे न करी भाई, काहे जिंदगी और मौत का सवाल है। पता लाग जौन आटे, वहीं से जौन आटे, कोनो कीड़ा जौन आटे सड़ा गला रहा। अब पता लाग हेमा जौन बीमारी होइ गया, और लेहा तू खाए, अब पता लाग तू बीमार होइ गया भाई, और जौन आटे एक्खे आमे के चक्कर में जिंदगी तहस के नहास। बात सही कहते कि नहीं? अगर जौन आटे भाई, अगर न विश्वास हो, तू सब खा सकत है, हमका कोनो दिक्कत है ना है। बे सारे, हम का खा? बे, भाग का, भाग जल्दी से, भाग, और का भाई, धाइए दे जौन आटे, एका जौन खाए के ना चाही। और जानता है, आम ओम जौन आटे देख ताक के खाए के चाही। जानता है, तू सब जौन आटे वही आमे बिना ललान है। पता अबहीं ना आए हो जौन तू सब कटौली आम न छोड़ के। जान ला, तोहार जिंदगी बचा लेहन भाई आके। अरे और का, हम तो इनका तो जौन आटे हमका वैसन चाही जौन आटे 200-400 दे के। अरे बे, ते भगवान आए के बे हमारी जिंदगी में। अरे यार, जान ला, भगवान के काम करबे भाई, पर जानता हूँ। का? हम तो कहत ही यार, जाई तनी घूम आई अगवा मुँह, तू सब कोनो काम हो चला घरे। नाही, कोनो काम ना रहन, हम सब यहीं से टाइम पास करत रहे। अच्छा, अब टाइम ना पास करा करा, दिन कितना खराब चलता है पता है? दोपहरिया में के घूमत जानता है? के? तू सब? के? दोपहरिया में घूमत हैं भूत परेत। जान ले दोपहरिया नहीं काटे, यही ताई देखा छोट छोट रहा होबे, बाबू माई रोकत रहा होइए कि जौन दोपहरिया में गया घूमे तो गोड़ हाथ तोड़ी डाउ। कभी? हाँ। एतना तेहू परेत भए फिर। तेहू घूमत आ दुपहरिया में? अरे नाही, हम तो जौन आटे ना, जात रहे तनी कि वहीं बगीवा में अपने काम रहन। मान लो हुआं जात जात परेत होइ गया तो? जब रहा ससुर के नाती, और हम ऐसे कहबे भाग जाब घरे। हमहू न जाब कहीं दुपहरिया में, हमहू घूमत हई ना। चल बे, फिर चली जाए। और का? बतावल ससुर के नाती। एक आम खाए के नहीं पता ना का का कांकड़ चाले होत है। बतावा, अगर इतना दिमाग ना होत ना हमरे, तो हेमा काम खाए के ना पाई। आहा। अमो मीठा हो। अरे भैया, एकरे आगे चीनी फेल है। और हो? अरे ठीक ठीक है भैया। अब चिरई ना आज उठारे रही। चिरई ना आज उठारे बाटे हो। हाँ, उ वाला थोड़ी है। उ वाला ना बाटे, पागल बनाए हमका, सोचत हम पागल है यार। सारे अरे आदत से मजबूर आ। हाँ, हाँ। और मारा, और मार। अरे रुक बे यार, अब का मतलब है? अब मरबे का फायदा? आम तो जौन का है, जौन अटे, उ तो मिले ना पेटे में। हाँ, तो अब चिरई ना जुठारे रहीस, हैं? चिरई ना जुठारे रहीस। उतनी दूरी हम काट के निकाल दे। जौन किरौना खाए के आए रहा सड़ा गला वाला, हैं? जाए जा, हम सब हजम कर ले। तू सारे, वो हमको अरे रुक बे, अरे रुक। अरे मार, मार। अरे यार, तू सब दोस्त न है, बताओ, एक आम खा ली नहीं, तोरे सबसे जान ला, रहाइश ना होती है। हाँ, तो एक आम वही हम खा ले, तोरे सब, तोरे कैसे रहाइश ना हो भा? अरे यार, जान ले, तोहार पेड़ आटे, जब मन कहा तब तू तोड़ के खा लेते यार। हम तो जौन आटे, हम सब गिरे परा पाई थी। अब के सीजन के पहिला पक्का रहन है। अरे जाए दऊ, कहत ना, ओ, दाने दाने पे लिखा होता है खाने वाले का नाम। जान ला होए, आमे हमार नाम लिखा रहा। अब हियाँ देखाए ना पड़े हमरे पेड़े लगे का, जान ला। बिल्कुल भैया, हम तो इसे जात आवत एकदम निगाह मार लेत, बाकी और जाए को निगाह ना मारे के पहले भाग में से। अरे हियाँ माया आम खाए ली, आए बाटी कल बतावत नहीं इतनी देरी से। चला बैठी देख, काट के गिरे तो खाए हुए। ओए बुड्ढे, उठो। अरे साहब, बैठो, बैठो साहब। बैठने नहीं आए हैं, तुम्हारा लड़का कहाँ है? लड़का साहब, का बतिया है? अरे उसको बुलाओ तो पहले। अरे साहब, बतिया का बताओ, यहीं के तो हो, लड़को बुलवा देते हैं। हाँ तो उसको बुलाओ, तुमको काहे को बताएं हम? ए, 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 यहाँ, यहाँ, यहाँ। यही है? हाँ, यही है। अच्छा, बताओ साला, इतना बड़ा कांड कर दिया है, तुमको पता ही नहीं है, हैं? साहब, हमको कुछ ना पता। साहब, नमस्ते। नमस्ते। का भा बाबू, केथा बिना साहेब आए? तुहन का हेरत हा। इधर आओ। हमका केथा बिना हेरत हा? इधर आओ, इधर आओ। का भा साहेब? ये बताओ। हाँ साहेब। कल रात में हाँ, हाँ। तुमने जो है टावर ही चोरी कर लिया। अरे नहीं साहेब, केकर कसम खाई, हम ई सब काम ना करे ही। चोरी वोरी बिल्कुल ना करी हम। भाई साहब, मैं बेटा चोर ना आया। हाँ, हाँ। चोर नहीं हो? नहीं साहेब, बिल्कुल ना है। तो तुम चोरी नहीं किए हो? नहीं साहेब। अरे साहेब, रुकत काहे मारत हैं? जब साहेब कोनो गलती ना की, नहीं बेवजह मारता है बाबू। चोरी किए हो कि नहीं, हाँ या ना में जवाब चाहिए। हाँ साहेब, हम चुराई। काहे को चोरी किया बे? अरे साहेब, का बताई जौन आपका, जौने लड़की से हम बतलाई ना, हाँ। जब ओसे हमारे झगड़ा होत है, तो उ बार बार हमका धमकी देत कि जौन आटे, अगर हमका छोड़बे तो हम टबरे चढ़ जाब, हमका छोड़बे तो हम टबरे चढ़ जाब। अच्छा। साहेब, ये कल रात में खोपड़ी खराब भय जौन आटे, ये टावर नजदीक पड़त रहन, तो हम वो टबरे गायब कर दिए। देखा बुड्ढे, बोल रहे हो कि हमारा लड़का चोरी नहीं करता है। अरे, हैं? तो और चुरा के रखे कहाँ बाटे थे, हैं? बता। हाँ, कहाँ बाबू। रखा है, बोल। अरे, वो 132 फुट लंबा रहन, ओकर नट बोल्ट खोलत सवेर होइ गया, वही गड़हिया मून के रखे है। हाँ, गड़ही में मूने हो कि जो है, वहाँ बेच लिए हो ले जाके? नहीं साहेब, बेचे ना है, हम जौन चढ़े धमकी देत रहे, ये बिना खोल खाल के धई दी नहीं। साले, तुम्हारा दिमाग खराब हो गया। बताओ, पूरे एरिया का मोबाइल में जो है टावर ही नहीं है। तबे तो आज सवेरे फोनवा लगाओ तो उठते रहे ना, हम सोचे कतौ भाग गए केहू के साथे। अच्छा, एक काम करो, चलो थाने, वहीं तुमको हम बताते हैं। चलो, पहले चलो दिखाओ अब कहाँ साहेब है। सब सामानवा दे दिन तो का मतलब है थाना? कहाँ दे दिए, हैं? साहेब, गड़हिया में बा, चलो दिखाई। हाँ, चलो, उसके बाद फिर तुमको थाने लेके चलते हैं।